गई शहरी महारानी। गुड मॉर्निंग मम्मी जी, बुला रही थी आप मुझे? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बादी में, समझ गऊ? पहिले जा चाय बना के लेके आओ, सबेर होइ गवा, पी। अरे मम्मी जी, चाय क्या होती है, मुझे पता ही नहीं है। हाँ? ई देखा बहिनी, शहरी महारानी के, अभी इन्हें चाय का होवत है, इहो नाई पता बाटे। अभी इन्हें का का पता नाई बाटे, अबे पता चली, देखो बस वीडियो। अरे शहरी महारानी, जौन सब सबेरवा उठ के नाश्तवा में पियत है, खात है, उहे कहत है। ओ मम्मी जी, टी, तो ऐसे बोलो ना, उसे टी बोलते हैं। अब शहरी महारानी नया ड्रामा रोज चालू रही, बढ़िया बा। लेकिन बूढ़ा हमरे ऊपर, बड़की जिज्जी के ऊपर बहुत तपता जनावत रही ना। अब इहे शहरी पतोह इनके कुल तपता निकारी, चाय के टी बोली और बूढ़ा के किसमस टी बोली, कितना मजा आई। मम्मी जी, जाकर तुम खुद बनाकर टी पी लो, क्योंकि मुझे चाय बनाने आता नहीं। आवे लियो, अब महारानी चाहउ नहीं बनाए आवत। अच्छा मम्मी जी, हम जात हई ना कमरे में। अच्छा बूढ़ा, हम जात हई ना कमरे में। मने कैसन दूनो मिले मटक मटक चली गई हमसे, हाँ? ये भैया, तू ही जा तो गैस पे थोड़ी सी चाहवा बना के लेइत, हम पी लेइत। मने काव कहत हऊ माई? मने हम कैसे लई आई चाय बनाई के? हम जाते खेते में आटे, काम इतना बाटे, गेहूं वहूं लादे के बाटे, सबके कटे उटे के बा। कहत हई भैया, दखिनहिया पैसा दीस गैस भरावे खातिर? हाँ, दिहिस है अम्मा, दिहिस है। हाँ, अब जाती भरा के लेके आवत हई। खनवा बनाए में परेशानी होत बाटे, चूल्ही बनाए के पड़तो सबके। रहाई द्या, उतना बिटहुर कंडी बाटे, का करे गैस भरवइबो, फालतू में पैसा फूकत हो। उनके सब जनी ना, तीन तीन जनी ही, चूल्ही खाना नहीं बना सकती, गैस फूकत ही। रहाई दो, पैसा वाला हम धइली, रहाई दियो। मने तू काव कहत हो माई? जबले तहार बिटिया रही, एनहन नाई आ रही तहार पतोहियन, तब गैस भरवावत रहू, बिटिया तहार खाना बनावत रही गैसे पे। अब तू चूल्ही के व्यवस्था कराई दिए हो। अरे उन्हन एक टाइम चूल्ही बनइबे करती, एक टाइम गैसे बनाई लिए, का होइ जाई? अब तहार पैसा तो लगते नाई बाटो महन, और नहीं दी है पैसा ओकर। सीधे ना उ रुपयवा हम्मे दइ दे, और गैस भरा के नाई आवे चाही, बताई दिए है। अगर गैस भरा के आई तो तहार खलरा उधोर लेबी, जान लिए छोटकना। ये बहिनी, तू शहर से आए हो, मने तू चूल्ही पे खाना बनइबू? बूढ़ा के ये सोचत हई कि तू चूल्ही पे खाना बना, हमरे दूनो जनी के तो चूल्ही पे खाना बनावत बनावत निकल गए दिन। आ सोचत हई कि तू खाना चूल्ही पे बनाओ। अरे कौनो बात नाई बे दीदी, जब तोहे लोग बनावत बनावत पूरा जिंदगी तोहे लोग चूल्ही बनावत बनावत टाइम निकल गए, अब हम आई तो हमहू के तो बनाही के पड़ी ना। ई समझती नाई बे सहरातू एकदम, एकदम नहीं समझती है का? निक तो भड़काई, नाई तो बूढ़ा के चाल में इहो फंस जाई, और गैस वैस कहियो नाई आई, नरक ऐसे रोज रही। ये बहिनी, तुहे आए कै दिन भय बा? नाई तो हमें बताई दे, तुहे आए कै दिन भय बा अभी? अरे दीदी, एक महीना भय बाटे, एक महीना भय बाटे ना। और बूढ़ा, बूढ़ा एको महीना तुहे नहीं सोचती कि बाहरे से भीतरी कुल काम करे, हमें लोग तो करते ही, का करे तू बाहरे जाबू काम करे, हाँ? मने हमसे सुबहिये कही है कि छोटकनी से कहि दिए दुआरा बहार ली, हम बहार लिए ना तोहार संती। अब बूढ़ा से कहने कि हाँ बहारी है, सोच लियो तू। नहीं, हम तेरे भलाई के लिए कहा थी भाई, अब तू सोच लियो। मने बूढ़ा उनकी बिटिया रही, तबले ले कहियो दुआरी पे थी कंडी नाई देखात रहा, गैस पे खाना बनावत रही। अब जब से हम दखिनहिया आ रहन, तब से इहे गोबर पाथ पाथ, गोबर पाथ पाथ खाना बनाएन है। अब वो चाहत है कि हमरे दोनों जनी के बाद अब तू इहे करो। शहर से आहू यहाँ देहात में गोबर पाथे खाती, बताई दे तू। अरे वो कुल तो ठीके बा ललका जिज्जी, तू नाई जनतू। मने छोटकी जिज्जी कितना सामान लेके आई बढ़िया बढ़िया, कुल बढ़िया दहेज में कितना सामान ले ले आई। और देख लो, अपने तीन तीन पतोह हो, एक सोना बिक्खी नाई पहिने हो। और वो बूढ़ा उनके बेटवा, देख लो कितना मोट मोट सीकड़ पहिने ही, मालूम होत बा कि गटैया में पूरा जंजीरिये लपेट लिए हैं। बूढ़ा तो कहत रही सिकड़िया, हमार बिटिया हमरे खाती लइके आई, से देख ले, तहार कोनो नाम निशान नाई। लाई बूढ़ा खाती, अपने खाती नाई पहिने हुए को, लेकिन बूढ़ा वही बिटिया बखान करत ही, एको दाई के पतोहियन के नाम लइ लिए। ये जिज्जी, ऐसन बात बाटे, ऐसन बात बाटे तो हम बूढ़े के इतना परेशान करब ना कि सिकड़िया निकाल के ना हमरे हाथों में दे दी है। ये जिज्जी, सिकड़िया के बात नाई बा, पहिने रहे सिकड़िया, सास हो अपने लोग के, पहिने रहे, अच्छा बाटे। देखे वाले कहिए कि पतोहिए भले नाई पहिने, तीनों पतोहिए बहुत मानत ही बुढ़िया के, देखो सिकड़िया आपन दिही पहिने के, पहिने रहे सिकड़िया सुनाई बा, लेकिन जैसे अपने बिटियो के मानत है वैसे समझे के चाहे उन्हें ना कि हमरो लोग के घर के बिटिया होई, हमरो लोग के बिटिया खान माने के चाही ना। मैं पतोह समझती तो हमें लोग कैसे ना सास समझी। ई बात तो एकदम करेक्ट कहू दीदी, जब सास पतोह के बिटिया नहीं समझिए तो पतोह सास के महतारी कैसे समझिए? ये बहिनी, हम कुछ गलत नाई कहन ना, बताऊ, तोहे लोग हमरे साथे, हमरे ओर से हऊ ना? बूढ़े के गलती बा, हमरे लोग तीनों जनी के गलती नाई बा। देख ले बूढ़ा केतना परेशान करत ही। मने एक ठी गैस नाई भराई देत ही, गर्मी महीना आवत बा, एक टाइम गैसे बनाई लेब, एक टाइम चूल्ही बनाई देब, लेकिन बूढ़ा चाहत ही उहे कंडी, उहे कंडी। जब ले उनकी बिटिया रही, तब ले वो गैस भरवावत रही उनके पतोहू उते घरे में। नाई बनौती गैस, बताई दो केकर गलती बा, बूढ़े गलती बाटे ना। तो पतोह समझती तो हमें लोग कैसे महतारी समझे बन्ने? हमरो लोग सासे समझब। सासू ऐसे जुल्म ना करो बहुओं पे, सासू ऐसे जुल्म ना करो बहुओं पे। आखिर तेरी भी बेटी बहू बनेगी, सासू बहुओं को ऐसे ना परेशान करो। सासू बहू बेटी को एक समान प्यार दो, वैसे बहुओं को तुम ना सताया करो। आखिर बहू भी किसी की तो बेटी ही है। यह महारानी लोगन गाना गावत हैं बैठ के। हमार तबीयत नहीं सही बाटे, जात है सोई जाब। बिटिया हमार हो तो बतियलवा लगा के दबा देत मुड़वा। एनहन पतोह है, एनहन कहाँ सुनिहे, जाई। जिज्जी, ए जिज्जी, सासू अम्मा के तबीयत हमें लागत बा गड़बड़ बाटे। आई चली गई तुरंत, तबीयत उनकी गड़बड़ बा, चला देखी तो। जा ये जिज्जी, बूढ़ा ऐसे इतना फालतू में परेशान करती बेलक को, मरे दे, रह दे ना जा। ये जिज्जी, चाहे जितना सासू अम्मा परेशान करे, लेकिन उनके दुख में अपने लोग ना कामे आओ, तीन तीन पतोह कौने काम के आ? कहे वाली होई जाई तब ना कि उनकी बिटिया हो तो सेवा करत, पतोह तीन तीन टीरे कौनो फायदा बनाई। अरे वह करे चाहे ना, लेकिन अपने लोग आपन फर्ज निभाओ। अब बूढ़े मेर अपनहू लोग होई जा, तो उनके हम अपन कौन फर्क? बताओ, सबके सोच ऐसे कैसे बदली? एकदम सही बात कहू जिज्जी, एकदम सही बात कहू। चला, तीन तीन पतोह हई मने, बिटिया नाई बा तो हमरे लोग बिटिया खान तो होई, वह ना माने भले, लेकिन हमें लोग तो मनबे करतन उन्हें महतारी। अब वो नाई हमें लोग की बिटिया मनती, पतोह मानती तो पतोहे माने। अम्मा, ए अम्मा, टेंशन ना लेबो, तू ठिकाई जाबू। तेल ओल बढ़िया से हमें लोग लगाई दिए ही, दवाई भी तू खियाई दिए, बढ़िया से ठिकाई जाबू थोड़ी देर में, परेशान ना हो ज्यादा। हाँ जिज्जी, बोखरा उतरी गए, मुड़वा ठंड होई गए बाटे, अब थोड़ी देर में होश आई जाई। तबियतवा ज्यादा अम्मा खराब होई गया लागत बा। हाँ जिज्जी, घामे घामे बैठी रही दिन भर, यहाँ और घूमिए तो का होई जाई, लू साइज चलत बाटे दोपहरिया में। कौन जाई रहा घूमे के, उतना भारी घर बा, अपने घर में रहे आराम से। हमें माफ कर दे बहिनी लोगन, हम तोहरे लोग के बहुत तारन गारन, लेकिन तोहरे लोग हमार इतना सेवा करी, एकदम महतारी खान हमें समझू, लेकिन हम तोहरे लोग का कहियो बिटिया नहीं समझन, हमें माफ कर दे बहिनी। अरे अम्मा, रो ना, का तू रोत हो, उतना तो अपने परिवार में होत रहत है, हाँ? और नहीं तो का अम्मा, का परेशान हो तू, टेंशन फ्री रहा, तीन तीन ठी तोहरे समझ ले पतोह नहीं बिटिया ही जाने रहा तू। और जबले हमरे लोग ही तबले तुम्हें कौन परेशानी बाटे? हम ही पागल रहन, जोन खाली अपनी बिटिया के मानत रहन, तोहरे लोग के इतना तारत गारत रहन, तब तोहरे लोग हमार इतना सेवा किहू। बहिनी लोगन, तोहरे लोग के पाई के हम धन्य होई गन। इतना नीक पतोह बिटिया खान हम पायन, समझ ले बिटिया, एक बिटिया गए तो भगवान तीन बिटिया हमें समझ ले दिए हैं। हाँ बहिनी लोगन, पतोहन की बिटिया खान माने के चाही, तब पतोहियो मनिहे सासे महतारी खान। आज के वीडियो कैसन लाग बा जरूर बतायो। हमार पतोह नीक है ना, ई बात जरूर बतायो कमेंट में। हाँ बहिनी लोगन, अपने परिवार ले जोड़ी बना के रहा, झगड़ा टंटा करे कोनो फायदा नाई बाटे। परिवार बना के रहा, कहाँ के यहाँ रहे आए बा, जब तक ले रहा खुशी से रहा। और बतायो हमें तीनों देवरान जेठान के और हमरे सास के जोड़ी कैसन लागत है लोग के। प्लीज बहिनी लोगन, जे ई वीडियो देखत है, बहिनी, भैया, चाची, चाचा, मामा, मामी, मौसी, जे जे देखत है, सबके कहत है, ई वीडियो लाइक कई दिए, सब्सक्राइब कई के भारी मतों से जल्दी से विजयी बनाए हमें। बताई हमें लोग के सास पतोह जोड़ी कैसन लाग, जरूर बताए। और अपने अपने परिवार संगी खुशी से रहत जाओ, झगड़ा उगड़ा ना करत जाओ, आराम से खुशी से रहो, जे दिन रहो सब जनी।